हमरे बच्ची के मारिहैं ना, ना मार देब दुइ तीन तमाचा ना, झौरियाई जइहैं। ए टिर्रहउ, हमका कोयल हटाओ, कोयल हटाओ कहा ना, नाहीं तोहर मुँह तूरिन देब, बताइ देत हई, हाँ। तोहर बहिनिया बड़ी नीकी बाटे। अरे झखरा कौनो अनुवादी करे होइहैं, तबै त मारिसि। पूछ लिया कोयल हटाओ, पूछ लिया अपने भावा से, कौन अनुवादी किहे रही हमार बहिनिया? काहे मारिसि टकलुआ, काहे मारिसि? हाँ? देख लिया भैया, हमका टकलुआ, टकलुआ कहत है। इनके बहिनिया हमका टकलुआ कहत रही, तब्बे मारेन है। वाह, देखा वाह, वाह, अपने कहत बा मारेन है। हाँ, तो मारे ना, जब ओका टकलुआ कहिए तो मारे ना, भले मारिसि। का रे बिट्टी, तैं हमका टकलुआ कहत रहे? नाहीं भैया, हम पहले नाहीं कहन टकलुआ, ये हमका भुइली, भुइली कहत रहे, कहत रहे भुइली, भुइली, तब्बे हम इनका टकलुआ कहन है। वाह देखा, अपने भाई गलती ना लेबा। काहे के हमरे बहिनी के भूरी भूरी कहत रहे, काहे कहत रहे हैं? इतना बढ़िया नाव बा हमरे बिट्टी के, गुमाना, त नाव लइके ना बलाइहैं, भूरी भूरी कहिहैं। त टकलुआ ना कहे हो? हाँ, तो जब हमका टकलुआ कहिहैं, तो हमहू इनका भूरी भूरी कहब, हाँ। जई दाईं कहिहैं, तई दाईं कहब। टकल गंजाऊ मारब तोहार मुँहे पीछे होइ जाए। हैं? आज के बाद हमरे बिट्टी का भुइरी कहा था। हे झूरे, हे, हे, तनी जबनिया संभाल के बोल्या, हैं? तू हमरे भइवा के मरबा त हम काहे खड़ा होइके लखब? मारब दुइ तमाचा ना जाके हो नलियम परबा। करे ठाऊ, जौन कोइला एस मुँह लइके आए है ना, मारब ना त और करिया होइ जाबा। तै करे ठावा, तै कोइला हटावा, तै ना करिया है, कौन कही तही बहुत गोरहर है। तैसे तो उजरा है करियावा, कोइला हटावा। कहत है झूरे, अब जबान बस संभाल ली है आपन। अब करियावा हमका कहे ना, ना, अब फिर ठिकाए ना। हाँ, तब तो हमरे बिट्टी के तहार भावा भूरी भूरी कहत रहा, तब नाई खलती रही। अब हम करियावा कहत है, तब काहे मिर्ची लागत बे? कहब, कहब, एक दाई नाई, हजार दाई कहब। कोइला हटावा, कोइला हटावा, करे ठावा, करे ठावा, करियावा, करियावा। रह जा टिर्रहउ, सुकंठा हउ, तू ये सब ना सोझावा। लिया टिर्रहउ, सुकंठा हउ, ले लिया। अब तू ले लिया खाए भर का। अरे बिट्टी बचाओ रे, मार लइगा करियावा, मार लइगा। ए कोइला हटाऊ, करे ठाऊ, छोड़ दिया हमरे भैया का। भाई, हमरे भैया मारे ना, ना, अपने बाबा से बताओ। ज्यादा टिपिर टिपिर बोलिउ ना झखरा, भुइलउ, ना अब्बे तुहू के दुइ तीन तमाचा लगाउब। बता ना दे तू, जा बताइ दिया जैसे बताओ, चाहे बाबा से बताओ, चाहे अइया से बताओ। बाबा, ए बाबा, अरे बाबा दौड़ि आवा, कलुटवा मारत बा भैया का। का वा रे गुमनिया, का वा, काहे के चिल्लात है? बाबा हो, वह देखा करे था भैया के मारत है। तनी हट तव अगवा से, तनी बगले हो त बताई। मारा बाबा, मारा कलूटऊ का, मारा डंडवा लइके। हमरे भैया का लाते लइके मारत है। सरऊ नहीं के, छोड़त है कि नहीं छोड़त है हमरे नतिया का? कि लगाए दुइ चार झाड़ी। आवा बुढ़ंचू, आवा, आवा, अब्बे तोहरे बुढ़ापा सफल कई दियब। हाँ? दादा हो, ए दादा, दादा जल्दी आवा, बुढ़ऊ मारत है भैया का। का वा रे घंटिया, काहे चिल्लात है? वो देखा दादा, बुढ़ऊ छड़ी लइके भैया के मारत है। अरे बुढ़ऊ, बुढ़ौती में सठियाइ गवा हया का? कहाँ तू, अब कहाँ हमार बेटउवा? हे मोटे, ज्यादा ना बोल्या, नाहीं दुइ चार छड़ी अब तोहरे गिरे। अपने कलुटवा बेटउवा के नाहीं देखत हा का करत बा। हट तो घंटिया, बताई अनके बुढ़ऊ के। देखा टकलुआ हैया काटे के, अपने दादा के बलाए लिहिस। रुका रहा टकलू, हमहू अपने माई के बलाए लिया। माई रे, ए माई, अरे माई दौड़ आओ, बाबा के मार डालत है मोटे। अरे होत देखा, वकई छिबुलकी के, बित्ता भरे के बाई ना, बतकही एतनी लंबी लंबी। अबहीं हम बुढ़वा के छुबौ नाई किहन, अब कहत बे हमरे बाबा के मार डावत है। बलावा अपने माई का, बलावा, देखी थी अब्बे का कई लिया थी। माई रे, ए माई, अरे माई जल्दी आओ। का वा रे गुमनिया, का वा? काहे चिल्लात है? अरे माई, करे थवा भैया के मार डावत बा। मोटे आहे बाबा के मारे। अरे माई, जल्दी बचाओ। कहाँ है मोटे दहिजरा का पूत? वह खड़ा है, वह खड़ा होइके लखत है। हट बगल हो अगवा से त पाछे जा, पाछे जा, अब इनका बताई। ना इनका तोनी फोड़ दिहन त कहीं वही लागे। हे, मोटे से मोटाइन बनाई दिया। कोहा मोटे, तोहरे कुछ लाज शरम बाय कि नाई बाटे? मने होत देखा, एतना मोट टाठ मनई होइके तू लड़िकन का अउर बुढ़ऊ का मारत है हमरे, हैं? हमरे घरे मनसेधू नाई है, त तू अत्ती मचाई दिहे है, हमरे लड़िकन का मारत है। पहिले आँखी से देख लिया मोटका कि का करत बा, तब वही लागे हमका कहियो। अबहीं न हम तोहरे के तहरे कक्को छुटकुनी छुए हई, अउर न तोहरे बुढ़वा का। नाही, नाही, बिना छुए हमार बिटिया एतना जोरे जोरे चिल्लाती रही ही, बिना तोहरे मारेन। अब्बे चलत हई पुलिस कंप्लेन करब, अब्बे ना तुहे बंधवाई दिहन, ना तुहे जेल पहुँचाई दिहन, त कहे वही लागे मोटे। हो देखा, चुअरी ऊपर से सीना जुअरी, इनका बुढ़ऊ ससुरऊ हमरे बेटवा के छड़ी लइके मारत हैं, ऊपर से हमका जेल पहुँचइहैं। लागत बा माई के बोलावे के पड़े, नाई काम न ठिकाए। दादा हमार जीत ना पइहैं इनसे मोटकऊ से, ये बहुत झगड़ालू हैं। हाँ, जैसे लपटियाए जाथिन ओकर फिर पार घाट लगाए दियाथिन। मुला हमरे माई का नाई जानतिन, हमार माई इनसे चार कदम आगे बा। हमार माई लपटियाए जाए त एनहु पार घाट लगाए दे। माई, ए माई, अरे माई दौड़ आओ, अरे माई जल्दी आओ, मोटकी मार देवत बा दादा का। अरे मोरी मैया हो, एनका चपड़गंजऊ का देखा, कहाँ एनका दादा भैंसा अस मोटी के, अब कहाँ हम, ऊपर से कहत है दादा का मार डावती है। आई जाए हमरे दुआरी टकला हऊ, उठाए उठाए वही पटकब तुमका तहार टकला फूटिन जाए। अब आया, अब आया हमरे घरे दूध भात खाए, खवाए देब तुमका भर थरिया। का वा रे गोरुआ, का वा? के या मारत बा तोरे दादा का? वा, वा नहीं मोटका, वा नहीं मोटका मारत है मम्मी, मारत है, अब गरियावती है। आही रे मोरी मैया, देखा दहिजरा क पूत के, अरे जहाँ बरत ना रहे, वहूँ तू आग लगाई दिया बा बरी जाए। अब आया हमरे घरे खरबूजा खाए, खवाउब तुहका, जब नेपान रहत है, जब ले पाइन आ जाता तब ले जाते हैं। रोज संझा सबेरे आए के नेपान रहत है, जब ले चाटे के पाइन आ जाता तब ले जाते ना, दुआरी ना छोड़ते। हम नाई जानत रहनी एतना तक कातिल है, नाई तहका हम पानी ना दीत। अरे तू रहे दिया हमरे बेटवा पानी दिए का मोटका, का तू पानी ना देबू त हमार बेटवा पानी ना पाए? हमरे घरे पानी ना आई ना, ये हमरे घरे खाए के ना आई ना। हाँ, बहुत तोरे खाए के बा, तब त झुझुआते रहत है तोर के बहरवे, रोजे हमरे दुआरी। तोरा त हमरे दुआरिया कटोरा लइके पहुँचा रहत है रोजे। हाँ, तोर बिटिया त 24 घंटा हमरे घर बैठी रहत है, कहूँ दाल भात, कहूँ दूध भात, कहूँ सब्जी भात। कहिया गई रही हमार बिटिया तोहरे दुआरे? कहिया गई रही घुघुट्टा हो भतार काटो? हो देखा, बड़की पंडिताइन बनिया है। जहिया हमरे घरे चाट, समोसा, फुलकी आइ जाए, एनकै बिटिया दतियानी रहे, दतियानी रहे। जबले पाइ ना जाए चाटे भर का, तबले दुआरी नाई छोड़ती। कहिए त हमरे बिटिया चाट समोसा खवाए रहे, भतार काटी। अरे तैका खुदे ना आटे, त का हमरे बिटिया खवौबी? पहिले तोरे छीना भरी जाए। तोहरी खान हमरे टंकी नाई ना मोटका कि हमार छीना ना भरे। हैं? इसे तई ना आया घाती, इतना बड़ा कोड़ा लेहे गौवा भर में सबके खिया मांगा करत ही, खा करत ही। ए घुघुट्टा भतार काटो, फलाने का नानी, हमका कहबू ना, त पकड़ के झोंटवा उखाड़ी लेबै तोहार। हाँ, कहिया देखे रहे त, केकरे घरे देखे रहन, रहे, कौने घरे गए रहन मांग के खाए? ई कहा मोटका, केकरे घरे नाई गए रहू, सबके घरे त जात हू, सबके घरे मांगत हू, दलिदरा हौ, टना हौ, हा हौ। ओही रे मोरी मैया, अरे मोरे बापा हो, अरे दादा रे दादा, एनकै भतार काटो के देखा, सूप बोले त सूप, चलनियो बोले, जेकरे 72 ठो छेद, जैसे तय है भतार काटी, न राम करे तोरे आगे केहू कुछ खाए लिए, तब कई जान लिया पेट सलिया भई झरे। एतनी तय टोनही है, एतनी तय टोनही है कि राम न करे तोर टोना केहू के लागी जाए, ओकर जिंदगी खराब होई जाए। हे मोटकौ, अब ज्यादा ना बोलियो, ना अब्बे तुहका यहीं गिराए के मारब। टोनही हम हई कि टोनही तय है? तय है टोनही भतार काटी, तय है दलिदराही। हम केकरे घरे जाई थी मांग के खाए मोटकौ? हम तो केहू घरे नाई जाई। दलिदरिन तू हुआ, सबके घरे तू मांग मांग खात हो। तब त मोटाई के भैंस हुआ चली आवत यहाँ, कोड़ा अस पेट निकर जाती बाटे। भैंस अस जहाँ बैठी जाथू, पसरी जाथू, उठी नाई पाउतियो। हे भतार काटो, तोरे जब खाइन का नाई आटे, तब का ते मोटाबी? हैं? दलिदराही। हम खाते पीते खानदान के होई, अनेकन के चीज खाई थी, काजू, बादाम, किशमिश, छोहारा, सेव, संतरा, भात, दाल, रोटी, पूरी, फुलौरी कुल खाई थी। हे, तब देहिया बनी बाटे, तहु देखत पावत ही आँखी से फूल फूल फुलौरी पकौड़ी। अरे जा, जा, मोटका पहिले बोले के सीख लिया। फुलौरी, फुलौरी करतिया। तू भतार काटी, तै हमका बोले के सिखौबी, हैं? बोले के सिखौबी? तोरे अटबै न करे, तोरे जुरबै न करे, त तै का खाबी, हैं? ऐसे देख देख झुरा, ऐसे देख देख तोर आँख फूटे, तोर छाती फाटे। अपने त आटत नाई ना कि खाए के मोटाई जा, त हमका देख देख बरबै करबी। काव नाई ना मटका हमरे घरे, काव नाई ना, दूध नाई ना कि दही नाई ना कि घिउ नाई ना, हैं? लेकिन तोरी खान हम दलिदिरी नाई हई कि खाई खाई तोद फुलाई ली। अब्बे मारब ना घुघुट्टा हो तुहार, यही लीद पोटा निखर आए। हाँ, हमका मटकी मटकी कहबो। अबे मार मटकी, अबे मार, अब्बे ना तोंदिया फोड़ दी तुअर त कहे वही लागे। अबे का करे हुआँ खड़ी है लुकाई के कोनवा में भतार काटो, डरपोकना है, डराती है, हैं? दम में हुआ तो आगे आवा, आवा आगे आवा, अब्बे तोहार बताई। ले मटकी ले, आई गयन आगे, आई गयन। तोर हिम्मत हुआ तो छुई के देखाव हमका। ले, ले छुई लिहन रे घुघुट्टाही, छुई लिहन। काव कइ लिहिस? छुई लिहु तो छुई लिहु। मार के देखावा मटका, मार के देखावा, एक्को थप्पड़ मार के देखावा, अब्बे बताई तोहार। ले टिर्राही ले, अब तै लइ ले। अरे मोरी माई हो, एने काई मटका के देखा, थप्पड़ मार दिहिन हमका। हाँ, मार त दिहन, मार त दिहन, काव कइ लिया बीते? काव कइ लिया बे? रुकी रहा मटका, ऐसा ना तू मनबो। अब बोला मटका, अब बोला, मारबू हमका, मारबू। अरे मोरी मैया हो, अरे गोर लगा हो, अरे भतार काटी कनवा छोड़ दे हमार, अरे दैया हो, अरे बुढ़ऊ कहाँ गया? अरे रह जा पतोहिया, रह जा। अरे ई करेठवा हमार छड़िया में पकड़ ले बा, छोड़ता ही नहीं ना। अब बोला मोटका, अब बोला, बहुत उछरती रहू, बहुत तू का अपने मोटाई घमंड बा ना, हैं, तहार मोटाई आज झारी ले। कि राह भतार काटा, तू का हमार मोटाई झारी लेबू? दूध घिउ खाए के दहिया बनाए हई, कहिया ई तकतिया कामे आए, हैं, आ जाए कामे आए, आ जाए, रुकी रहा। अब बोला नानी, अब बोला। अरे भाई भाई हो, अरे दैया हो, अरे मोटे बचावा हो, मार डाल दिया मटके, अरे बापा हो। हे मटका हे, कहा था छोड़ दिया हमरे मेहररुआ का, ना ये अब फिर ठीक ना खाए। अरे मोरी माई हो, ई का होत बा रे मटुआ? ई का करती बिया मटकी? ई हमरे पतोहिया काहे गिराए बा भुइयां में? अरे देखा था रे माई, लड़कन लड़कन के झगड़ा मा ये मेहररुआ बाजै लागिन। जा भतार काटियो, लड़कन का नाय समझावे बुझावे का, अपने युद्ध ठानी ले हैं। बनवारी के माई, अरे ए बनवारी के माई, अरे हियाँ आवा बहिनी, हियाँ आवा। अरे समझावे अपने पतोहिया का। अरे का वा हम मोटे के माई, का वा बहिनी, दुपहरिया मारे है, कौआ रुआरी मचाए दे है सब जनी। मने तोहरे सबके दुपहरिया में चैन नाई ना, मारे एकदम गदहा का गिद्ध मचाए दे है। अरे हम नाई मचाए है कौआ रुआरी, यह तोहार पतोहिया मचाए बा। देखत यह बहिनी, कैसे घिर्राए घिर्राए हमरे पतोह को मारतिया है, ये मटका। अरे मोरी माई हो, ई का करत है रे मोटकी? चलिन जाए बूढ़ा, हमरे बीच में बोलियो ना, हम जवन करत हई ठीक करत हई। अरे मोरी माई हो, ई सब का हुअत बा? कैसे का भा हो मोटे के माई? कैसे अरहन भिड़ गई भतार काटे? सुना काकी, हम बतावत हई, लड़िकई लड़िकई आपस में झगड़ा किहे रहे, यतने तोहार बुढ़ऊ आई गई, आई के छड़ी लइके हमरे बेटवा के मारे लागी, तहले तो हमरे गुस्सा चढ़ी। हम कहन बुढ़ऊ खबरदार, ना अब्बा यही गिराए के मारे। बस यतने तो तोहार नतिनिया अपने माई के बलाई लिहिस। आए के हमका उल्टा सीधा बोलै लागिन तोहार पतोहा। और जब हमसे अनसे हुवै लागी, तो हमार बेटवा अपने माई के बलाई लिहिस। जैसे तोहार पतोहिया नाई कमी बा, वैसे हमरा मेहरिया नाई कमी बा। पहुँचते भर में भिड़ गई दूनो जनी। अब गेदहरा गेदहरा के समझावे के बदले ये सब जनी आपस में काटी मारी जातिया हैं। ये भतार काटी, यतना नाई समझदारी बा, अपने सब जनी लड़ी काटी जाती है, मरी जाती है यही में, तो लड़िकन का कवन बुद्धि दिया? हाँ, ई नाई के गेदहरन का समझाई दिए कि भैया झगड़ा नाई करे के चाही, गारी गलौज नाई करे के चाही, उल्टा अपने दूनो जनी मारी एकदम महाभारत मचाए हैं। हे छोड़ रे मटकी, छोड़, छोड़, छोड़ दे, कहत है ना, मैं पकड़ के जरा उखाड़ी लिया तहार। अरे मोरी माई हो, अरे दैया हो, लागत बा आज मटकी परानवा निकाल ले, तबे उतरे। अरे बूढ़ा, अरे बूढ़ा बचावा हो। लाई लिया भतार काटा, आज नीक के लाई लिया तू, बहुत हमसे लागा थे। आज नीक के प्रसाद खाई लिया, जौने दोबारा ना लागा। कहत हई उतरि जा मटका, ना अब्बा तुहू के हम प्रसाद खवाई देबै। कहत हई उतरि जा मटका, ना अब्बा तुहिन का हम प्रसाद खवाई देब। बतावा, एतनी दूबर पातर बा बेचारी टिर्रहियस, अब भैंसियस तो ओकरे पेटे पर लदि गए है, मरे कि जे, मरे चाहे जिए, हम का करी बूढ़ा? अरे तब्बे उठाओ छोटवा ना, अब्बे ये सब मेरे पीटब कि भगतई भगबो। अब्बे तहार कुल पहलवानी निकाल लियब हम। हाँ? उतरत यहाँ कि ना उतरत यहाँ मोटका? देखत यहाँ बहिनी, मने इनके एक पैसा का किली नाई ना कि गेदहरे भिड़ाया है, झगड़ा करे यहाँ तो चली उनके सबका समझाई ना। ये भतार काटा अपने काटी मारी जाती हैं, महाभारत का युद्ध ठानि लेहे हैं, जंग छिड़ गए बा, विश्व युद्ध होत बा बहिनी हमरे हियाँ, विश्व युद्ध। मुला बहिनी, तू सब जनी ऐसा ना किहू कब्बो। हाँ, लड़िकन लड़िकन के झगड़ा मा मुड़ फरौवल ना किहू मेहरारून मा। काहे से बहिनी, लड़िका लड़िका एक होई जइहैं, अब बिहान का तुही सब जनी होई जाबू दुश्मन। सही कहू बनवारी का माई, इहे तो बतिया इनका कब से समझावत है, इनके समझाइन में ना आवत बा। हम बहुत जगह ही देखे है बहिनी, इन्हीं गेदहरन के झगड़ा के चक्कर में बहुत जनी जेल तक पहुँच जात हिन। बतावा भला, ई कहाँ के समझदारी हुए? एक जनी हमरे हैं ई मोटकौ, जैसे भगवान इनका देहिया मोटी देहे हैं, वैसे इनका अकिलियो मोटाई बा बहिनी। लड़िकन लड़िकन के झगड़ा में काटी मर जाती है माई हमार। अच्छा बस करा, रहे दिया बूढ़ा, अब जवन कहे के रहा कह दियो, अब ढेर बदनामी ना करावा जानियो। अच्छा, त मने अबहीं इज्जतियो के डराती यहाँ, हैं? कब से गारी गरौजा केहे हउ यही देखावत यहाँ, हैं? तब नाई देखत बा जनता। अबहीं तोहरे बड़ी खिसियाई लागत बा, बड़ी शरम लागत बा, लाजवंती होई गए है, भतार काटव नाही त। इतने लाज शरम बा, त का करे हरदम सबसे बाझी रहत हो, जब देखा तब झगड़े करती रहत हो टोला भरे में। राम धे बहिनी, का कही, एकरे मोटकी के जाती रोज हमरे घर से केहू न केहू से झगड़ा भई रहत है। हाँ, रोज ही सबसे बवाल फाने रहत है। अब बहिनी, ई रही कॉमेडी। कॉमेडी कैसन लाग, तनी कमेंट में लिख के बतावत जाए। और हाँ, जाए के पहिले चार पाँच जने के लगे वीडियो शेयर कर दिया जाए। हाँ, तब के औरो जने देखे, अब मजा लिए। और चैनल सब्सक्राइब न किहे होई बहिनी, त खट दीने सब्सक्राइब कर लिया जाए। हाँ, घंटियो बजाए दियो, टन टना टन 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 टारा। चलती है क्या 9 से 12? हाँ?